पिक्चरिया यही जान लिया कि थक गए। भिनौखवे सुबेरवे सिटिए में आए, लेकिन तबो काटत काटत जर जाए, 8-9 बज गई। कहेन से जुड़े जुड़े काट ली, लेके भाग चली। सबसे बड़ी मुसीबत यह मोर बहिनी कि बांध लिया तो उठाए कैसे, उठे कैसे मुड़वा पर। आजकल के करबी, हरियर करबी, आई जान ले, बड़ी गंभीर होत है। दुई कौनो करबी बांध लिया तो उठे नाही आवत, कि उठे आवत हुए। अब बूढ़ा ना कहिए कि लाओ चली उठाए दी, काटे होइए लाओ चली ले जाई, और नहीं ना लाओ तो उठाए तो दिया मुड़वा पर, लेके चली आए उ। जब से हम बहिरे खेते में निकसे लागन, कार करे लागन, तब से बूढ़ा मजन मजे ढील देहे जाती हैं, ढील देहे जाती हैं। नाही ना कि चली हमें साथे करा लिए, जल्दी होई जाए। घामे सीती से हमें जुड़े जुड़े कैली भाग चली घर का। अकेले करबे, बूढ़ा हुआँ पहुँच के सोए लइहैं, लेकिन खेते में ना अइहैं। वह हुआँ ककरी के खेते में मचाना गाड़े बाटी, वही ककरी के खेते में मचाना पर जाए बहिनी सोवत ही पहुँच के। ना सोचे कि लाओ चली काटत या तो लाओ चली कटा ली, जल्दी होई जाए, लइके भाग त चला जुड़े जुड़े खेतवा का, घरा का खेतवा से काट के। नाही त पहुँच के सोवत ही। पहुड़ के सोवत पुरवाई बहत तवन के नींद ही लागत बहिनी। का हम सबई मनई न होई, माँ सबका जीव न है, लेकिन नाही, अबे ना करी त गरियाउब शुरू करिहैं बूढ़ा, गरियाउब। मटकाना जानिया है वे, भैंसियऊ, वो सिर्फ दू जनी खाना बना लइहैं, ललकाना और मटकाना, बस वही दबान रहिहैं, बना लइहैं, मान सैत लइहैं, चार ठी कटोलिया धोए लइहैं, और कौनो काम नहीं, न गोबरे से, न पानी से, न गोरू से, न बछरू से, न कोयरे से। वक्त अब हम करी, हमरे अकेले नाव लाग गबा। अब बूढ़ा जवनिया है, बूढ़ा जब से हम करे लागन बहिरे बहिनी, तब से बूढ़ा एकदम से ढील दे दे बाटी। यस यहाँ बूढ़ा, इतना यानी कि अंदर जांगर चोट्टापन होई गबा, जांगर चोट्टी नहीं होके। ये जांगर चोरावत है बूढ़ा टूढ़ा। हम तो कहन बूढ़ा किवारी रहबे, और नहीं बूढ़ा किंचा हमार वाली करिए, लेकिन बूढ़ा तो लागत है एकदम से ढील दे दी, एकदम से ढील दे दी बूढ़ा। फोन करी कल्लू के पापा के लगे, तो कह दी कि लावा हमका दे दिया पैसा, हमें धोती लेके बा 5000 के, नहीं तो बूढ़ा से देवावा, एका जान लेहा, नहीं तो ठीक ना खाए, मचाऊ झगड़ा घर में। कहिए से जब से गए हमका 1 रुपया नहीं दिन, उन्हीं बूढ़ा के खाता पर लगावा थे। हमका यही मनई के 1 रुपया नहीं देते कबो कि मौरे के गांठ खाए ली, कबो दे दिए हमका 1 पैसा। पर परोजन पड़ जाए, देखा तो मेहररुआ सुंदर सुंदर साड़ी पहिना थी, नीक नीक साड़ी पहिनी है, अच्छी लागे देखे में। हम यहाँ फटीचर, यह फटीचर हरदम जहाँ जाई तहाँ यह एक धोती पहिन के आई, एक धोती पहिन के जाई। मजाल नहीं ना, एक से दुई होई जाए कि पहिन ली चली जाई, अदल बदल के नीक नीक हम पहिनी ओढ़ी। मनई देखे तो कहे, हाँ, फलाने के दुल्हन सुंदर सुंदर साड़ी पहिने बाटी। कब्बो नाही। वो छिन्नी काटू जल्दी से फोनवा नाही करते कि कह दिए महीना भरे पे 10 दिन पे एक दाई कह दइए तो कह दइए, नहीं तो वहू से जा छुट्टी मिल जाए। फोन नहीं ना जल्दी से कह दिए। हाँ तो बहिनी, ये मना कहा था कि यही लागे फोनवा कह के यही छैया बतला लिए, केहू हइयो नहीं ना, नहीं तो घरे बतला तो सबही सुने, सबका छाती फाटी। ऐसरे तो मांग लिया दिया, न केहू जाने न केहू सुने, भले रहे। कह दी 5000 रुपया हमें दिया थुआ, तो सूदे सूदे मांगी ता दे दिया। हमरे नैहर में बरम भोज परा बा, आ जा पहिन के नीक नीक साड़ी खरीद के, और न दिया बा तो चली जाब, आउब ना तोहरे घरे, एका जान लेहा। तू सारी जिंदगी वही परदेस में बैठे, वही कमाए, वही खाए, बूढ़ा बूढ़ा का घनिया घनिया दे, घरिया मरिया मरिया। खूब बैंक बैलेंस उनके गरुआए, छक्का पंजा वो उलरिया करिए। ये मनई का एक ठे टिकुली भरे के रुपया ना दे, दे दी, फलानी पहिन ओढ़ लिए। अरे वो ललकी, ललकी, अरे बहिनी, घाम हुआ ता, चरियवा बंधतू, उठा दी तो ले चलतू घरा धरतू हो। का बैठ के सोचतिया हा? हम तो कहन काटे बाबू, बांधे बाबू, जाए उठवा दी, आ तू बैठ के लखतिया हिया। कब वैसे ही नाग ला बोझ ओझ बांध ली। वाह देखो, अब बूढ़ा आ गई, अब तो बात ही बनी गई। बूढ़ा आ गई, यही चुप्पे से बूढ़ा से बात करा दी। बूढ़ा से बात करा दी, तब ठीक रहे, नहीं तो ठीक ना रहे। ऐसे रहे बूढ़ा बतलाए लइहे अपन, और नहीं जवन कहिए तवन सुन तो लइहे। बूढ़ा से कह दी 5000 रुपया दियो, उनसे कह दी देवाओ, नहीं तो ठीक ना, ना चली जाब, आउब ना दोबारा तोरे घरे लौट के। अरे बहिनी, का बैठी आ हो, घाम हुआ ता है, देखतिया दिन बढ़ता है, तुमका जूड़ हुआ ता है, बैठ के सोचतिया। अरे करबिया बांधे हो तो उठुआ न दीत। अच्छा जल्दी जल्दी धरा रसरिया फैलाई के, उठुआ दी लेके जा। 1 घंटा बैठ के सोचा नहीं है। ले चला भैया का कटाई हुआ मशीनिया में लगा दी, काट डारा। नहीं दोपहरवा गोरुआ का खइहैं, ना खइहैं तो दूध का दइहैं, लगिहैं कैसे? बैठ के सोचती है। हम तो कहन का जानी का करती है, जाई देखी तो भाई एक्का कहुना करबी न लाई घर का जाई, और नहीं हम जन सोचन का पता बैठ के लखत हो बांध छोड़ के, एक तो आए ने। हाँ बूढ़ा, हाँ, बैठ के लखत आई हिया। हमार तो जीव हइये ना है, अकेले उठा लेबे, अकेले बांध लेबे, अकेले बझो कसाई जाए, सब कुछ अकेले होई जाए, अकेले काट देन तो अकेले सब कुछ कर लेबे। का करे का आवे लागी हो तू, नवा आई हो तू, कौने खान ला आई तो? ई ना कहिए कि लाओ जाई काटत यार, लाओ जाई बोझ धई के उठवा दिला के धई त दिए घरे। ये जब से हम बहिरे करे लागन तब से बूढ़ा एकदम से ढील दिए जाती हैं, एकदम से ढील दे देती हैं। मजाल नहीं ना साथे गोहने चली आवे मेरे लगी। लखा चाही ना लखा बहिनी हो, जो तीन तीन जनी हो तब हम ही करी, हम ना करबे। का करे ताई सब जनी बाटियो, कलछुल बनवाए है तू हाथ जरे ताई। जो चार तीन जनी का ला आयन घनिया घनिया रुपया बियाह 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 ला ला आयन खर्चा कइ के, त नाही जाने हूँ कि बूढ़ा काहे ताई ले चलती हैं अपने सुपा सबक ताई। लड़का बच्चा मनई काहे ताई पैदा कर जियावत जोगवत है, अपने बुढ़ापिया के ताई पैदा करत जियावत जोगवत कि हमरे बुढ़ापिया अब हमार सहारा होइहैं, जानियो। तो अब बुढ़ाइ गएन तो अब हम कार ना करबे, हमसे सपरत ना है, चाहे करो सब जनी और चाहे ना करो, एका जान लिहो, हम करब ना अब। इतना चली आइन उठवाइन देहन, नहीं उठवायु ना आइत, अपन उठा उठा ले ले आउ तू, चाहे रोए रोए करा सब जनी, चाहे गाय गाय करा, हमसे मतलब नहीं ना। और ज्यादा सब जनी उ करबू आड़ बाजी, सबका अलग कइ दियब, सबका अलग अलग बांट दियब, अपन अपन करो, अपन अपन खाओ। सिर्फ हम सबके काम या 10 दिन उनके काम खाब, 10 दिन उनके काम खाब, 10 दिन उनके काम खाब। 5000 तोरे मन से दूध लिया, 5000 उनके मन से दूध लिया, 5000 उनके मन से दूध लिया, हर महीना सबसे लियब, एका जान लिहू। ऐसन करबू तब ऐसे करब हमहू। जान गऊ, सबके काम हमार हिस्सा बा, सबके मन से धुन काम, सबके काम, ऐसे करबे। एके मतलब बूढ़ा तू इहे कहा चाहत हू कि हम करबिया उठा ली, अकेले लेके चली चली आए, अकेले हरियर करबिया हमसे चली जाए? पहले अपने दिमाग का सोचा तू बूढ़ा, अकेले हमसे चली जात होत तो हम का करे तुहे कहित कि बूढ़ा उठवा दिया करबिया चला, का करे कहित? आ नाही तो जो कलछुलिया बनवाए ना हा हाथ जरे ताई, तो ना जा रहा हथवा, तुसे के कहा था हथवा जा रहे? दू दू जनी घर में बैठी बाटी, का उनका पठाई नहीं सकतू कि जा बहिनी उठवा लावा करबिया, काटे हुए अकेले हुआ से कैसे लेके आए? तू ना कह सकतू। और दू जनी का था पतोहिया नहीं, का हम ही यही? जी घर मा करे, ओकर बैलू आज बहिरे करे, ओकर बैलुआ नहीं ना। दुई खान बतलात बूढ़ा तू हूँ, दुई खान बतलात, कबो उनकी वारी, कबो हमरी वारी। तू बिगर पियंदी के लोटा हो, कौनी वारी ढरक जा, कौनी वारी सोझ हो जा, कौनो पता नहीं न। तोहार कौनो पता ना है, कौनी वारी कब ढनक जाओ, बिगर पियंदी के लोटा हो तू। हाँ, भतार काटा, बिगर पियंदी के लोटा यही। हाँ, तुहे कहाँ मानित जानित ही, ओनही दुइ जने के तो मानित जानित ही। मानत जानत ना होइत, तो तुहे जौन तोहरे नौना उ कराए देहे यही बीमावा 50,000 के, तो कराई तोहरे नौना 50,000 के बीमावा। उनके दुइ जनी के काने ना परा आज तक, उनके दुइ जनी के काने परा हुआ, नहीं तो मरती है सब गधा के हर ना देती, जानियो। वहाँ जितना लीद दी थी, वतना तोहार मुँह ना सोझ रहत है। दखिनहा, तोहार उतना घुंघुटहा मुँह ना सोझ रहत है। हरदम तू लड़ासिन रहत हो। अब तुमका आज के बाद कुछू न देबै। जान गऊ कि नाही, ऐसन करबू तो। अब जौन दे देहन, तवन दे देहन। जौन तोरे नाव बैंक बैलेंस करे के रहा, तवन कइ देहन। अब कुछू करब न जा। जा, जब ऐसन बात है, तब तोरे नाव कुछू न करबे। एका जान लिहू। हे भगवान, हमरे तो यकीन ना होता बूढ़ा, हमरे नाव 50,000 के बहिनी बीमा खोलाई बाटी। या मोरी बहिनी, कहिया ये खोलाई ही जानो। बहिनी, हमें तो पता ही नहीं ना कि हमरे नाव बूढ़ा बीमा खोला के पैसा जमा करती हैं। तो काहे नाही बतायु बूढ़ा अबहीं तक का कि तोहरे नाव 50,000 के बीमा खोलाए ही? नहीं तीनों जुनिया तोहार गोड़वा न धरित हम, बढ़िया उठाए उठाए जल्दी जल्दी तोहार गोड़वा धरे जाइत, तुम्हें कुछू करे न दीत बूढ़ा। अबहीं तक का तू कहाँ गए रहे अम्मा? आज तक बतायु नाही। आज तो हमसे तू सांस लेती है, तोरे नाव पैसा जमा करत है। जा, गजब यह लेकिन तू हूँ। का बताई, का ना बताई? जरूर जौन तोरे कल्लू के पापा बाटे, वही रोके रहे कि हमरे कल्लू के अम्मा से बतायु ना, नहीं तो वह जान जइहैं, तो वह बड़ी खुशी हो जइहैं। अब वह जौन है पैसा यक्का निकलवा लेहैं, दइहैं ना हमका। तो यही से हम तुहका बताएन नहीं, कहिन हम कल्लू के अम्मा के नाव 50,000 के बीमा कराए दिया अम्मा, अब हम थोर थोर हर महीना 5-5 हजार रुपया देहे जाबे तोरे खाता पर, और उनके नाव जमा किहो, जानियो अम्मा, और केहू से बतायु ना। तो हम कहेन ठीक है बेटवा, ना बताउब, और तोरे कल्लू के अम्मा से ना बताउब। तो यही से बहिनी हम बताएन ना आज तक, जानियो, तोरे कल्लू के पापा रोके रहे और केहू ना रोके रहा, यही से हम बताएन ना आज। तो बड़ी गुस्सा लागत, ऐसे मुँह से निकल गया हमरे, नहीं तो का करे के निकसत। तोहार बीमा पूर हुए वाला बा, 2 महीना बाद तोहार पैसा निकरे सब। 50,000 रुपया तोहार उनिक से और 20,000 तोहार बियाज भय बा, 60-70 हजार रुपया तू पउबू। एतरे के मालकिन यहाँ जानिउ दखिना हो, जवन तू हरदम हमसे लड़ा करत हू। मानित जानित न होइत त तोहरे नाव एतना करित ना। जान गऊ, उनके दुइ जनी के नाव एक फुटी कौड़ी नाय ना, एक फुटी कौड़ी हुए उनके दुइ जनी के नाव। जान गऊ, और दुइ जनी बनावे, खाए, खवावे, बस इहे करे और कुछ नहीं। मोटकना तो जाना हमरे हाथ से निकरे गए हैं, लेकिन ललकना बाटी, वो वैसन बाटी, ओनहु के मन से दुनाए, कबो 1 रुपया दिहिस उनका, कबो दिहिस हुए। गजब है अम्मा, चुप्पे चुप्पे हमरे नाव बीमा कराए दे रही हो, हैं? आज तक हमका ना बतायो, ना हम जनबे भयन कि हमरे नाव ना तई रुपया तू जमा किहे बाटू। अच्छा हे अम्मा, हम कल्लू के पापा से बतलवैया ही, रुका तुहू बतला लिया तो वही लागे चला जा खेतवा से आ घरा का। रुक जा थोड़ी देरिया। हाँ अम्मा। मोबाइलिया लाई है दखिनाही, त लगा बतलाई फिर। लगा, ढेर दिन होइगा कलुआ के पापा से बतलाए ना, आज लाओ बतलाइन ली। का जानी के हाल चाल है, अपने बतला लिया तू भतार काटा, हम उसे बतलुआवत हू। अपने बतलो तू ना, अपना चपकी रहबू 24 घंटा हमरे बेटवा से। बतलावा करबू, ए मना इस लाओ बतलाई ली। हाँ अम्मा, मोबाइलिया लाई है, रुका फिर करी था, बतलाई लिया तो चला जा वही लागे। उहे तो 5000 रुपया का तो हामी भराए खेतवे से चलब, बिना 5000 रुपया हामी भराए ले जाब ना, 5000 रुपया लै ली। बरम भोजवा ले क्यों धोतिया पनिता, एक बढ़िया बढ़िया सड़िया लै ली, तो पहिन के जाई नैहरवा, है नहीं तो। लावा फिर बैठी बतला ली तो वही लागे चली घर का। हेलो, हाँ कल्लू के पापा ठीक अहो? और खाना वाना खाए भले अहा, हाल चाल? चला ठीक अहा फिर भले अहा तो। हम यही खेतवा में आई रहन करवी काटे। अम्मा रही, अम्मा कहीं करा तो फोनवा बतला ली भैया से आज। तो हम कहें रुका अम्मा मिलावत ही। तो वही हम मिला देन, अम्मा तुझसे बतलुआइया बाटी। और रुका बे बतलुआई ता है। और तहार तबियत ठीक ही है, भले रहत है? चला भले चाही। हे सुनता है, एक ही बात कहवैया रहन तुमसे। अम्मा बाटी है, हम कहत ही नहीं कही तो ना, बहुत जरूरी है, नहीं तो कहबो न करी तो। देखत यह बड़की जिज्जी, देखत यह कैसे बतलाती हैं सब जनी, देखत यह। और का जनी ओकर दखिनाही के मन से धुआ आए फोनवा के बा बूढ़ा, और दखिनाहा देखा कैसे बतलाए बैठी बाटी बेटवा से। का हम चली आएन खेतवा ले, हम कहन देखी त का हुआ ता खेतवा में आएन काकर तूरे, त इनका दुई जनी के देखेन बतलात हैं, हम कहन जाई बड़की जिज्जी के बुलाए लाई, तब सुनी देखी का बतलाती हैं खेतवा में। अरे हम इहे कहत ही ना कि हमें 5000 रुपया चाहत रहिया, हमें दे दिया त्या। आ नैहर में परा बा बरम भोज धोती वोती लेवैया रहे ने, हमरे लगे साड़ी नाही ना, तो हम कहन दे दिया तो खरीद ली सड़िया वड़िया, आ चली जाए घूमी आई। तो ढेर दिन हो गए कपड़ा उपड़ा लेहन ना, जान गया कि नाही। अम्मा बाटी कह दिया पैसा दे नाही देती, जल्दी से यहू ना देती बिना तोहरे कहे जाने। का भा? अबे पैसा नहीं पाए यहाँ। चला फिर नहीं पाया तो नहीं सही बा। मुला अम्मा के खाता तो पैसा होबे करे। हने लिए अम्मा के कह दिया दे दिए। हम जा रहे तुम्हारी इतना में पैसा चाहिए बस। 4 दिन आएगा मेला, और हम जाब बरम भोजन पूरी खाए अम्मा खिया पनी। और जाब हम पूरी खा के चली आओ, हम बोला हम इधर साड़ी आठी खरीद दिया तो। जान गया कि नहीं? नहीं हमारे गुस्सा लागे तो एका जान ले हम अउबो न करब लौट के। अगर चली गए तो पैसा हमका न देहो तो। अच्छा रुका फिर अम्मा का दीता है, अम्मा से लिया कह दिया, नहीं अम्मा देहे वही है ना। हाँ भतार काटो, हाँ अम्मा का दियो, अम्मा मार धरे हैं घनिया घनिया, वैसे अब्बा तुहका देहे, ले चलू उड़ाऊ छक्का पंजा किहियो, अम्मा का देहे हैं रोज कमाए कमाए, हर महीनवा देहे ना कि रास्ता बताए रही है जाए वाली। अरे लिया अम्मा बतला, लिया अपने बेटवा से, देखा का कहत है। तनिका बचिया तेज कह दिया तो बतलाई फिर, हमें जाना तो सुनात नहीं बिना हैंड फ्री के, हैंड फ्री कह दिया तो सुनी का कहत है। अरे लिया अम्मा तेज कह दे ना बचिया, जानू। हाँ अम्मा, पाए लागी। और हाल चाल भले बा अम्मा, ठीक यहा? हाँ बेटवा, सब भले ना है हाल चाल। तू ठीक है बेटवा, तबियत तबियत ठीक ही है? हाँ अम्मा, तबियत तबियत ठीक ही है। उहा कहन दखिनाही मांगत रही 5000 रुपया, दे दे तू निकाल के खतवा में से, जाता कपड़ा उपड़ा खरीद लेता, अपन चली जाता नैहर वक्त आया, वो तू आसी बाय, नहीं तो रिसिया जाए तो वहू ताँचा ला 4 बजे के लगे फोन करत तो मनांग होए तो कहूँ लौटे वहाँ से। और दे दे तू 4000, 5000 रुपया, अपन चली जात धोती वोती खरीद लेते। अरे बेटवा, अब्बे तोहरी मेहरारू के दी, आ देख लइहे दू जने तो वहू जर बुतइहे। ओनहु राड़ मचावे लगे, कहिहैं हमहू का चाही रुपया, का हमें धोती साड़ी नहीं चाही पहिने का? तो काव करी, काव न करी भैया? अरे अम्मा, तो चुप्पे रुपया दिया दा, अपन जहाँ मन के जाए खरीद ले दखिनही, नैहरे जाए वहीं खरीद ले, का करे के सड़िया देबू? तू रुपया बैंक से चली जा, चुप्पे निकरवा के लाके दइ दिया, बातें खतम करा। हाँ चला ठीक है बेटवा, जब तू कहता है तो हम इनका दइ दिया 5000 रुपया निकाल के, लेकिन ललकी और मोटकी जानिहैं तो बहुत किचाहिन करिहैं, लेकिन करब कि अब जाने न देबे, चुप्पे दियब दइ। और हे बेटवा, जौन दखिनहा के नौना रुपया फिक्स केहे रहो, बीमा कराए रहो, उहो भैया पूर हुए वाला बा, 2 महीना और बाकी है, कहन तो का करबा? इन्हीं के नौना फिर पलटुआ देबा का? हाँ अम्मा, पूर होइ गया बा, पूर होइ जाए दिया, निकारे के ना न पैसा, पैसा निकारब ना अबहीं। हौ, जौन बियजिया तो बढ़बे करे, वैसे फिर पलटुआ दू वही में। पैसवा हम हर महीना जमा करबे, अब की पलटुआउब तो अब की 20 साल के खोलाए दियब दखिनहा के नाव। कम से कम 2, 4, 6 लाख तो रुपया पाइन जइहैं, 5000 के महीना जमा करते ही तो कुछ तो पाए जइहैं, अपन उनके नाव जमा रहे, भले रही। ठीक है बेटवा, फिर पलटुआ देबे, लेकिन करित तो वही बहुत गलत देखा चाही बाय। अगर दुई जनी जान पाए जइहैं तो ये जान लिया मुड़ फोरवल वाली कार है। बेटौने जान जइहैं वही दुई न तो वहू, ये दुई जनी जान जइहैं तो ये जय बार है, हमरे मुड़े सबही नोच डरिहैं भैया। अरे अम्मा, जो जाने पइहैं तबे तो, ना जनिहैं तो कहाँ से तोहार मुड़े के बार नोचिहैं? जनवउबे न करबू सब जनी तो कैसे जनिहैं? या मोरी माई, आ दादी अखाउ दसा बहिनी, अबहीं तक हमें कुछु पता ही नाही रही। इनके दखिनहा को नाव 50,000 के बीमा खुलवाए हैं बूढ़ा आए, और उहा कहिया खुलवाए, 2 महीना बाद पूर होइ जाए। अब बताओ ले, हमें तो कुछु पता ही नाही रही, आज पता चलती है। तब काहे न बहिनी चुप्पे चुप्पे यहाँ मजबूत होए होए जाए। आ हम तो सबही बहिनी यही में बनावत खवावत करत चली आवत ही। सिरजत जगह हियाँ बैंक बैलेंस हुअत है। अरे अल्लाह बड़की जिज्जी, हमहू त नाही पता रही आज तक का। वो हैजा कटऊ फोन करे, फोन करे हमरे उछिन्नी काटू तो उनके बताई वही लागी। और जौन मुइचऊ हमका 1 रुपया कबो देते नाही, हियाँ देखत है घरइन में बैंक बैलेंस हुअत है, बीमा एक एक दू दू ठोर खोलवावा जात है बहिनी, हमें सबका पता ही नाही। करे फोन तो बताई वही लागी, उनके जीव का हम ना गरहन लगाए दी तो कहीं फलानी काव कहत रही। या बहिनी काव जनबू, ललका जहिया चुप्पी का चुप्पा हुअत है, तो कैसे जनबू? इहे मना कहता बूढ़ा तू तार दी धई के, तो दुई अखी करब बंद कर दे बुढ़िया टुढ़िया।